अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभं। लोग कहते हैं भगवान आते नहीं, लोग कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभं। लोग कहते हैं भगवान खाते नहीं, लोग कहते हैं भगवान खाते नहीं, बैर सबरी के जैसा खिलाते नहीं, बैर सबरी के जैसा खिलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभं। लोग कहते हैं भगवान सोते नहीं, लोग कहते हैं भगवान सोते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभं। लोग कहते हैं भगवान नाचते नहीं, लोग कहते हैं भगवान नाचते नहीं, गोपियों की तरह तुम नचाते नहीं, गोपियों की तरह तुम नचाते नहीं। अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं, राम नारायणं जानकी वल्लभं, राम नारायणं जानकी वल्लभं। अरे ए सखी, का हुअत है? अरे कुछ नाहीं सखी, पतोहे कामे में बिजी रही, तो यही पे चढ़ाए रही दाल वाल, हम कहेन लाव हमहीं देखत हई, हैं तू जा आपन काम निपटाई ल्या। अरे राम हो राम, दैया रे दैया, मैया रे मैया, मने बताओ सखी, तू काम करत हियो, पतोहे के रहत है, पतोहे बिटिया के रहत तू काम करत हियो? अरे सखी, तो का बाटे, हैं? का भई बाटे? कौने पन्ना में लिखा बा कि बुढ़ौती में काम नाई कई जात? अरे हम तो ई कहित है सखी कि बुढ़ौती में जो काम कई जाए तो हड्डी चले फिरे। आए, खूने के दौड़ा ज्यादा हुअत है और गोड़े में दर्द कम हुअत है। अब पतोहिया हमार रातों दिनों करत है, जब हमहीं है और केहू नाई बाई आगे पीछे, हाँ? तो पतोहिया के हेल्प करत हिन। बिटिया बाटे, उ करबे न करत, ओकर शादी तय भई ग बाटे, उ एको कमवे नाई करत, तो हमहीं पतोहे के हेल्प करवाई देत है तनी तनी और का। लेकिन जान लो सखी, बहुत गलत काम करत हिउ, बहुतै गलत काम करत हिउ। ऐसे पतोहिया तहार मन परका पाई जाई या तुहसे खनवा रोज बनवाई। तोहरे बिटिया क होला शादी, हाँ, यही करिउ बैठ के। अरे नाही सखी, इतना हिम्मत बा हमसे खाना बनवइहैं, हमार नाई मन कही तो हम बनाई थोड़ी ना, ई कौनो बात हुअत है? अच्छा देखियो का तू का कहियो कि सखी कहत रही हैं, ये पतोहियन के मना नाई बढ़े के चाही, पतोहियन के मना बढ़ जात है ना, इन्हन हाथ से गायब होइ जात हैं। यही के नाते कुछ ना करा करो। हम तो अपने घरे सखी एक गिलास पानी नाई पीत लइके, हाँ, एक गिलास जो पानी पी। लेकिन सखी हमार पतोह अस नाई बा, होई हमरहू पहिले अस नाई रही, लेकिन धीरे धीरे होई गया ना। के शुरुआत में आपन कला छला थोड़ी ना देखइहैं, बदवा में देखइहैं। हाँ सखी, ज्यादा दया नाई पतोहन के ऊपर बिल्कुल नाई। एक तो बेटवन के अपने बस में कइ लइहैं, जानियो, और दूसरे काम वही सास से करवइहैं, नंद से। तो यही नाते कहित है, तोहरे बिटिया के शादी हुआ वाला है, बेटवा बैठ के दुई कौर खाओ। हाँ, वही मोटका गर्ज कही तो बनाई दीहैं तुम्हें। का ये मौसी, हाँ? सोचत हो कि तहार घर बर्बाद बा तो हमरहू बर्बाद होई जाए? अरे का बहिनी, का वैसन कहि देन तहार घर बर्बाद होई गए? यही आई सुनत ही, तोहरे पीछे खड़ी है एकदम। जौन तू हमरे बूढ़ा के भरत हियो हमरे बारे में, ये जान ले बूढ़ा कि बहुत बुरा होई अगर हम फड़ियाई जाबे जाओ। हाँ, हमरे परिवार में दखल अंदाजी ना करो करो, ना भरा करो कुछ। हमार परिवार समझदार ही, तुहसे समझदारी के लेवे के जरूरत नाई है। ऐसे ना मोटका चुप रहो, बड़न के मुँहे नाई लागे चाही। आ का करी बड़न के मुँहे ना लागी अम्मा, जब बड़न के मुँहे ना लागे तो बड़े इज्जतिया करे भुलाई जाती। मने बताओ बुआ, भरत ही आए, हमरे ही घर में आए के, हमरे ही घर में आग लगावत ही, सुख संसार जलावत ही, आए, हमरे ही घरे में मिला रहा है। अब्बे कही था ललका काहे इतना परेशान रहत ही, तहार घर ही में आग लगाई का ऊ हुए, लेकिन हमार बूढ़ा नाई रही है तोहरे पे, लहावे पे। बूढ़ा के हमरे दिमाग बा, जानो। चलो सखी, जाइत है ना। हाँ, लेकिन हमरे बात पे गौर किहू। ठीक बा सखी, ठीक बा, तू हमरे बारे में गलत थोड़ी ना सोचबू। हाँ, बस इहे जाने रहू। अब हम मोटका तुहे बताई, हम तोहरे बूढ़ा के भर के तुहसे ना झगड़ा करवाएन तो हमरहू नाम शांता देवी नाई, जान लेउ। बहुत तोहरे भौकाल निकरा है ना अपने बूढ़ा के पक्ष से, तुहे हम बताई। बुढ़िया दिमाग खराब कर दिस है, पता नहीं का उल्टा सीधा अम्मा से आग भरिस। का करत ही अम्मा? जब तू जानत रहू है मोटका कि अम्मा है भीतर, तो काहे इतना लेट लगाऊ? समय से अउरे आए होतू। इहे हुआ त गाँव गढ़ी मनई, इसे हुआ त देखत हिन त पंचायत करत हिन। ई बताओ अम्मा, परिवार परिवार के कामे ना आई तो केकरे कामे आई? इनके बूढ़ा के तू आइ गऊ बाती में, हाँ? इनके झांसे में कब्बो ना आओ, नहीं तो घर बर्बाद होइ जाई। नाही, काहे झांसा में आइब, चला है तू देखा भीतर, हम जाइत है कुछ काम है। ठीक बा अम्मा। हम्मे लागत है बूढ़ा के मन में कुछ आइ गए बात। है, ई बुढ़िया बहुत हरामिन बाटे, ललका का बुढ़िया। है, अम्मा हमरे हरदम भरते रहत है, नजर लगावा करत हमरे परिवार पे। चलो देखा जा जौन होई। लडो मेहंदी रचलो दोनों हाथ, शादी की आई शुभ घड़िया। लडो मेहंदी रचलो दोनों हाथ, शादी की आई शुभ घड़िया। बाबा कन्यादान कराएंगे, पैसा खूब लुटाएंगे। नाना कन्यादान कराएंगे, पैसा खूब लुटाएंगे। दादी रानी करेंगे पीले हाथ, शादी की आई शुभ घड़िया। नानी रानी करेंगी पीले हाथ, शादी की आई शुभ घड़िया। लडो मेहंदी रचलो दोनों हाथ, शादी की आई शुभ घड़िया। लडो मेहंदी रचलो दोनों हाथ, शादी की आई शुभ घड़िया। ताऊ, ताऊ कन्यादान करेंगे, पैसा खूब लुटाएंगे। चाचा कन्यादान करेंगे, पैसा खूब लुटाएंगे। ताई रानी करेंगी पीले हाथ, शादी की आई शुभ घड़िया। चाची रानी करेंगी पीले हाथ, शादी की आई शुभ घड़िया। लडो मेहंदी रचलो दोनों हाथ, शादी की आई शुभ घड़िया। पापा कन्यादान करेंगे, पैसा खूब लुटाएंगे। मौसा कन्यादान करेंगे, पैसा खूब लुटाएंगे। मम्मी रानी करेंगी पीले हाथ, शादी की आई शुभ घड़िया। मौसी रानी करेंगी पीले हाथ, शादी की आई शुभ घड़िया। लडो मेहंदी रचलो दोनों हाथ, शादी की आई शुभ घड़िया। फूफा कन्यादान करेंगे, पैसा खूब लुटाएंगे। मामा कन्यादान करेंगे, पैसा खूब लुटाएंगे। अब बुआ रानी करेंगी पीले हाथ, शादी की आई शुभ घड़िया। मम्मी रानी करेंगी पीले हाथ, शादी की आई शुभ घड़िया। शादी आई, आई है मेहंदी की रात, और आई शादी शुभ घड़िया। लडो मेहंदी रचलो दोनों हाथ, आई है शादी शुभ घड़िया। भैया कन्यादान करेंगे, पैसा खूब लुटाएंगे। जीजा कन्यादान करेंगे, पैसा खूब लुटाएंगे। भाभी रानी करेंगी पीले हाथ, शादी की आई शुभ घड़िया। दीदी रानी करेंगी पीले हाथ, शादी की आई शुभ घड़िया। लडो मेहंदी रचलो दोनों हाथ, शादी की आई शुभ घड़िया। लडो मेहंदी रचलो दोनों हाथ, शादी की आई शुभ घड़िया। जाई देखी बूढ़ा हमार काव करत ही। कहो सखी, तुहैं कुछ पता बाटे? हाँ? तहार पतोहिया और ललका हमार पतोहिया दूनो गई बजारी में घूमे। हाँ, बताओ, हम्मे बताइस नाई है। हाँ, और बजारे दूनो गए हैं, इहे हुआ था ना, हमहू सही सखी ज्यादा छूट दइ दिहन लागत है। ज्यादा छूट दइ दिहू कि हाथे से चली गई, हाथे के तरीके नाई रह गई पतोह तहार। एक तो हमार ललकई रही है, या तोहरहू पतोह हाथे के तरीके नाई रह गई, जान लियो। यही के नाते कहित है कि अगर घी सीधे अंगुरी से नाई तो टेढ़े अंगुरी से निकाले के चाही। तू बहुत छूट दइ दिहू सखी। आई तोहरे ही देखी देखा तो हमरहू घरे झगड़ा हुआ है। हमार पतोहिया कहे कि उनके सास मदद करवावत हिन, हेल्प करवावत हिन, या है, वा है, केतना कचाहिन करे रही है। यही के नाते कहित है दूनो मिलके जुगल जोड़ी आ दूनो घर में जीना हराम किहे हिन। आवे तब हम बताइत है, आवे है जीना दुश्वार कइ दिहे हिन, हमहू ज्यादा छूट दइ दिहन लागत है। लेकिन जैसे सखी बताए रहू, अब कुछ काम नाई करी, अकेले मोटका पटक के करत ही। हाँ, यही के नाते कहत रहन, पतोहे के लगाम जौन है हाथे में रखो, अब हाथे से निकरि गई। हाँ। अरे ये मौसी, के हाथे से निकर गए? तनी हमरे वरियन घूमा। अरे मोटका, तू कहाँ? तू तो बजारे गए रहू ना? अरे मोटकी, ते हमसे बिना पूछे बजारे चली गई, तोका लागत है हम कुछ ज्यादा ही छूट दइ दिहन। हाँ, सरदर्दी होइ गए तोका छूट दियब। पहली तो बात अम्मा, हम कहूँ बजारे अजारे गए नहीं रहन। हम गए रहन सूख सूख लकड़ी बागिस तुड़वावे कि जौन जरे ठंडी महीना थोड़ा सा तापू जाई और लगाहू हो जाई। ठंडी महीना गैसे पे का बने आ चूल्ही बनी जौने बचत होई सिलेंडर के। और ये बूढ़ा जौन भरे हैं ना, अपन घर तो बर्बाद किए हैं अम्मा, अपनहू घर बर्बाद होइ जाई, इनके भरे में ना आए। आज ललका रोवत रही हैं, हाँ, ये जाए जाए अत्याचार मचाए हैं ओकरे ऊपर। हाँ, पतोहे के नाम पे धब्बा धब्बा, अरे ये सास के नाम पे धब्बा हूँ हम तो कहित है, आपन घर फोर ली, हमरहू घर फोरे आही। अब मौसी आज तुहें हिंदी में समझाइत है, हमरे घरे नजर ना लगाओ, नाहीं तो जानो कि हम भगाई दियब। अरे बहिनी, तोहरे किहाँ के अइबे करी है, जेकरे पतोहे के बोले तमीज ना रहे। कि हमार पतोह तुहसे तो ठीक है बा हमार पतोहिया, लेकिन हमेशा सखी बुराइये बतुआत ही अपने पतोहिया के। अरे ऐसन कौनो बात नाई बा, तोहरे पतोहिया तो लाख गुना हमार पतोहिया ठीक है। एकरे माने कमी तोहरे पतोहिया में नाहीं, तुही में रहा। हाय, अभी तक अपने पतोहे में कमी निकाले रहू, अब हमरे पतोहे में। हमार पतोह हमें नीक बा, जानिउ। अरे अम्मा, ऐसे न पहिले जो जवाब दिए होतू, तो ये भरे चांस ना लाए होती। मने हम गन बागी में लकड़ी तुरवावे, ये जनतो रही न है। ओकरे बाद कहा थी बजारे गए रही है, इनका गलती नाई होई। अम्मा बताओ, बड़ी हुआ कुछ कहि नाई पावत है, लेकिन जानो कि बात बहुत गलत करे ही, नहीं से ये घर बर्बाद कर देइहैं सबका। केकर घर बर्बाद के बताओ, केकर घर? हमार घर बर्बाद कर तू, आपन घर तो बर्बाद किहे हू काकी। हमारा हू घर ना, हमार घर बख्श दे, हमार घर मंदिर होए, हमरे घर में एक दूसरे से बहुत प्यार मोहब्बत करत है, तो हमरे घर पे आपन नजर ना लगाओ बुरी। आपन घर में तो तोड़ फोड़ कर डारे हो, लड़के वहार, पतोह वहार, बेटवा वहार, तो ऐसे हमरे घरे ना कहो, हमरे घरे एकता है, जानो मंदिर है हमार घर, हमरे घर में नजर ना लगाओ। पतोहिया हमार सही कहती है सखी, तू बहुत ज्यादा हमें भर दे रहू, हमरे असर ओकर आवत रहा दिमाग के पे। लेकिन जान ले, आज के बाद कभो बुराई ना कि हमार पतोह लाखों में एक, करोड़ों में एक बा। हाँ, जान लिहू, इज्जत चाहू काकी, तो जान लिहू कि हम नाई जानब, काकी लागो, मौसी लागो, काव लागो, बेइज्जत कइ दिया भाई। देखियो भाई बहिनी दीदी लोगन, एक एक मेहरारू ऐसन हुआ थी गाँव का, जौन वो लुक्की लगाव में बहुत तेज हुआ थी, सोचत थी हमरे इहाँ ना पटे तो इनहू के इहाँ ना पटे। हाँ, तो ऐसन मनई से बच के रहें, तो चाहे पतोह हो, चाहे बिटिया हो, चाहे जे हो, अगर केहू मौके पे अगर फायदा उठावत है, भरत है, तो ओका दिमाग से काम लियो। तो भाई बहिनी दीदी लोगन, हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिहैं और सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिहैं। जे ना सब्सक्राइब किए हुई तो सब्सक्राइब कर दी हमार चैनल, आप लोग सपोर्ट करिहैं तब हम आगे बढ़ब। तो भाई बहिनी दीदी लोगन, आप लोग के आशीर्वाद और प्यार चाहिए हमें, आप लोग के आशीर्वाद और प्यार से हम एक शुरू किहन है। तो भाई बहिनी दीदी लोगन, अगर हमार वीडियो अच्छा लगा हो कमेंट करके जरूर बताइए, और हमार वीडियो अच्छा लगे तो सब्सक्राइब करें, शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। तो अब हम चलित है, हमार वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।